अरे बहिनी, यहाँ आओ तो। का भा बहिनी, तोरे मुँह 12 कैसे बजे हैं? का बताई बहिनी, औरतन के जिंदगी झंड है। ऊ कैसे? अपने सबका हरदम हरदम काम करे पड़त है। हमरो वही हाल है बहिनी, सवेरे उठी, मांजी धोई, खाना बनाई, सबका खवाई, गेदहरन स्कूल जाए, और फिर खेते जाई, घास, कोयर, गोबर, पानी, सारा काम हमहिन करी। यही से कहत हिन कि औरतन के कौनो जिंदगी अटे। मेहरारू लेकिन तबो घमंडिन में फूली रही हैं। जिंदगी झंड रहे, फिर भी घमंड रहे मेहरारुअन के। बड़की, अरे ए बड़की, का पड़ोसन से खसर फसर करत बाटू? हमार बेटनवा घरे आओ बाटे, ओके खाना वाना ना दे पाती। ये खड़े खड़े परपंच करत बाटे देश भरे के। हाँ, मजा आत ही।